सोचे तो आई अंकरे में लाइन मारा ही। ये तो खात ना आइबे। केहू बा हो? नेवता दे के रहन त यही नेवता दे। पता ना बाटेन कि नाय राम खिलावन। राम खिलावन? केहू बा हो? अरे केहू अंदरवा बोलत बा। ये है। उसका राम खिलावन बहू है का? का हुआ हो? के चिल्लात ह? कहो भैया, राम खिलावन कहाँ गए? ये दादरी आई बात है। पापा नहीं बाटे। अच्छा सुनिए ना, हम जाते ही घरे, तोरे पापा नहीं आए, इतनी देर बहुत रहे। हाँ, थोड़ी देर रुक जा। चला ठीक है, रुक जाते ही कहा थे आप। कहो भैया, तोहार घर ये ना होई का? बा, हमार घर बगली ना है, लेकिन अंकरे पापा नहीं आए, बिना हम बाटी, अंकरे घर रखा हुआ। ये बपई रे, बड़ा चोख बे, जितना ही नान उतना ही ऊ है। कहो भैया, इनकर अम्मी कहाँ बाटिन? का करे के अंकरे अम्मी के पूछत बाटा? तो का अंकरे अम्मी के काम आए कि पापा से? ज्यादा बोला जिन, बताई देत बाटी। ये बपई रे बपई, तो ज्यादा बोला जिन, बताई देत बाटी। अरे हम यार उनसे पूछत है, तोसे पूछत है। अरे हम पूछत है इनके अम्मी बाटिन कहाँ? अरे कुछ ना, इनके अम्मी के जवन है नेवता दे यार है। तू तो उल्टा ही समझत है यार छोटू, का निकमन आदमी है, उल्टा समझे के चाही। जौन काम है इनका बतावा। अय्या हम गाँव में पूछे, भाई क्या नाई चार लाठी मारा। का इनकरे अम्मी पूछत है? का समझे था हम ना ये क्या? ज्यादा बोल बता दे बोली, क्यों ना बोली? अरे यार, तू गलत समझते है। हम आए रहे नेवता दे, अब जानत ही रखवारी पे है। तो ई बतावा छोटू, कहाँ बाटिन इनकर अम्मी? घरम बाटिन। घरम बाटिन? अच्छा, अच्छा। तो घरम बाटिन तो लेकिन खोलब ना। हाँ? का सोचे था आई अंकरे अम्मी के लाइन मारा। जब तक हम ई घरम जाया जिन। घरम गए तो गया नहीं। ए यार, का बताई ये धन, का बताई ये धन के पाले हम पड़ गए। आए रहे नेवता दे, हम तो कहे नेवता दे, राम खिलावन चली। अरे राम खिलावन बाबू, ए राम खिलावन बाबू, अरे निकल तू, कहाँ लड़के चिल्लर पार्टी भेज दू? अरे निकरा, का जनी कब निकरिहैं, निकरबो न करिहैं। ये बड़ी बात समस्या, सोवत हैं का? अरे तो यार नेवतवा हम उन्हीं के देइत, तो देइत। भैया, तू जा घरे खाना खाई, अब हम इनका लखे रहा। इनका लखे रहा, जब बहुत टाइम पास करते हैं। हाँ, जा। अब क्या बताई, बड़ी झंझट बात है। के यहाँ हो तू? केसो? केथा परेशान करता है? का परेशान करता है? ये बपई रे, तो सरवा एक से बढ़ के एक आवत है। का जनी कहाँ कहाँ चिल्लाड़ी आ जात है। चेला परेशान कुछ करत ना यही। मतलब, कहाँ कार्डवा धरे? ए, यह कार्ड दे यार, है परेशान थोड़ा करता ही यार। हम कहे राम खिलावन के अम्मी के दे दे कार्डवा और का? तो हम कहे का फालतू परेशान करी आप सबका जवन है। जाना भैया, ये कार्डवा हम देवैया रहे, बियाह पड़ा बाटे हमरे लड़किया का। ज्यादा बकवास जिन करा, लावा हम नेवता दई देबई। टिपी टिपी जी बोला, नहीं मार चार लाठी। अरे यार, टिपी टिपी ना बोलत है यार, तुसे तो एकदम जैसे मान पड़ा, तुही से मालिक हो जाते घरे। का बता, हम तो जौने उठा फंस गए मुसीबत में, चिल्लर कैसे समझाई हम यार? का बताई? ए भैया। कार्ड लइ आवा, हम दई देबे उनका। अरे कार्ड देत ही, थोड़ा पानी वानी पी ले तो जाई। पानी वानी नाई बा, कार्ड दा जा घरे। हमका पागल समझे है का? उनकी अम्मी बुलावत है। नोता दा रास्ता नापा। जा हियाँ, तहार दाल ना गले। न्याह खसक लिया। अरे बपई, बपई। अरे यार, खसकत ते हबई के है यार। का ये तोरो थपराप का? बतावत है। उसे तो उल्टा ही शक करत है। जितना ही छोट उतना ही ऊ। हाँ ना ला, काट। जानते हैं? अब पानी ना पिए तो का है? पानी ना पिए वैसे चला जाए। ठीक है? इनका तू लखत रहा, हम नोता दई के आवत ही। Oh, no, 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 no. जा, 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 लखा जिन। अच्छा, ठीक है, पानी न पिए तो का गइया, जौन है। हाँ, जा, जा। निकला ही है। अरे यार, निकला भाई, काहे तुसे इतना करते है जौन है, बात करते है। अबे ना गया। अरे, ना, ना, ना। अरे, जात है, जात है यार भैया। ए, सरवन, जवन, जवन, हम चेला का बताई, हमको परेशान कर दे।